बिजली, पानी, नलका, हर चीज आप लोगों को मिलेगा। ए, बिजली कॉलोनी मिले का, जब मर जाब तब मिले? ए मंदोदरी, अरे मंदोदरी, निकरबू? का बा? आज अपने घरे नेता आवत हन। कौन नेता? नेता चट्टू लाल आवत हाँ। अबे हमका पूरा गांव में घरे घरे जाए के सबके सहेजे के बाटे। आज दुआरे आवत हाँ, जवन कुछ कमी होई, जवन चीज ना होई ना, नेता के सामने कहबू तो नेता सब कुछ देही। बिजली, पंखा, एसी, कूलर, पेंशन, घर दुआर, जवन कुछ, जवन समस्या होई, सब नेता के सामने जे व्यक्त करे। कुछ ना देंगे, आएंगे ऐसे भाषण सुनाए चल देंगे। अरे सब नेता के नाईं ना हो यो। ओ नेता चट्टू लाल है, चट्टू लाल। अरे जल्दी जल्दी खाना बनाए ला, आ खाना बनाए के नेता के आवे से पहले एकदम रेडी रहा। हम सब तो जाते ही गाँव सब सहेजै। हाँ, जा जल्दी से। अरे काका। ए, का हुआ है हो? अरे का हुआ है ना है काका, बहुत अच्छा मौका आइ बाटे। आज बहुत खुशी में है का? हमरे घरे नेता आवत है, नेता, नेता चट्टू लाल। चट्टू लाल आवत है? हाँ, सुना। हाँ। जवन समस्या होई, बिजली, पंखा, जवन समस्या होई, आए के नेता के सामने कहबा, तो नेता सब समस्या दूर करी। अरे, बीसन नेता यहाँ चला गया, न नलका दे, न कॉलोनी दे, न कुछ देहन ना है, का जाई, राशन कार्ड तक बनई ना है। अरे, अरे काका, वो नेता चट्टू लाल हन, वो तहार राशन कार्डो बनवाई देही, तू घबरा जिन, वो सब नेता के नाईं ना हो, बहुत अच्छा नेता है। अच्छा, चला, ठीक है, देख, चलता है, चला। हाँ, ठीक, सुना, 11 बजे पहुँच जाए हमरे दुआरे। ठीक है, पहले पहुँच जाबे। हाँ, ठीक है, जाए। हाँ, जा देख लो पुरवा में। अरे भाई साहब, बाटा? ए, हाँ हो। अरे, हियाँ आवा, हम रावण ही। चाचा रावण भैया है? आवा, आवा। ए, का बात है, बहुत खुशी लागत है। अरे, खुशी ना यही, हाँ। खुशी की बात है यह। अरे, कौन दाल भात है? अरे यार, अपने गांव में यानी कि हमरे घरे, अच्छा, नेता चट्टू लाल आवत हैं। हाँ? चट्टू लाल? हाँ, नेता चट्टू लाल। अच्छा, का खात हैं, का करत हैं? अरे वो नेता है, नेता, सुन ला। हाँ। जवन समस्या हो तोका, आपन समस्या उनके सामने कहबा तो वो तहार समस्या दूर कर देंगे। ए, जने यारन मोती नेहरू लाल दके नपोरी रहन है, कहन तोका पक्का बनो, देखत है मड़हम बाटी, नलका है ये नानी, नारक पानी पियत है, सार गंधात। अरे ये मौका मिला बाटे, वो सब नेता के नाईं ना होय, हाँ। बहुत अच्छा नेता है नो, हम बुलाए बाटे, हमार क्रेडिट है। कहन तोका चूल्हा दे दे, गैस सिलेंडर दे दे, अपन खाना बनाए, देखत है लकड़ी से खाना बना। ए, या, तोसे हम वादा करते ही, हाँ। नेता चट्टू लाल से तोका गैस देवाउब, सिलेंडर देवाउब, एसी देवाउब, कूलर देवाउब, कुल देवाउब, घबरा जिन तू। चला। ये 11 बजे हमरे दुआरे आ जाया। ठीक है, ठोक के बतला। हाँ, हम जाए और सहेज दिया के। हाँ, जा। अरे काका बाटा, अरे केहू बा? ए, हाँ, हाँ। अरे निकला जल्दी से, हम रावण है, रावण। हाँ, करो रावण। अरे काका, हमरे घरे नेता आवत हाँ, हाँ। नेता चट्टू लाल। हाँ, गई नेता चट्टू लाल, का बनाई है यहाँ? अरे। कुछ बनाई ना यहाँ, बिजली यहाँ, पंखा दे, का बनाए हैं? अरे वो सब नेता के नाईं ना होय, बहुत अच्छा नेता है, उनका हम बुलाए बाटी अपने दुआरे। जवन समस्या होय, उनके सामने कहबा, तहार राशन, बिजली, पंखा, घर दुआर, सब कुछ ठीक कर देही हो। ये जा मड़हई बढ़ाता है, ये तो घर दुआर बनाए हैं। तू घबरा जिन, तू 11 बजे हमरे दुआरे आ जाया। हाँ, ठीक है, आ जा। हाँ, आ जाया, और अपने मलकिन को लिया के आया। हाँ, लिया के आओ। अरे ओ भाई साहब, ए हरशंकर, अरे बाटा। का हो रावण? अरे जल्दी निकरा। हाँ। अरे यार, हमरे घरे नेता आवत है, नेता चट्टू लाल। चट्टू लाल? हाँ, बहुत अच्छा नेता है, उनका हम बुलाए बाटी। अच्छा। चल के जितना समस्या होई, बिजली, पंखा, राशन, हाँ। सब कुछ उनके सामने कहबा, तो वो पूरा समस्या दूर कर देही। अब नेता है, इतना नेता नपोरी आए, सब पी खाए के है, चला गए, कौनो फायदा ही नहीं, कुछ देहल नहीं, नहीं। हमसे देखा था, लैट्रिन बनी है, टूटही टबेल, एमन कबहू गवाई नहीं है। तू घबरा जिन, हाँ। हम बुलाए बाटी अपने क्रेडिट पे। हमरे दुआरे आवत हन, बिना कुछ करे जान देब उनका। ठीक है। और हमसे कहे हन, पूरा गांव सहेज दा, जितनी समस्या होए, पूरा गांव ठीक कर देबे हम। चले जना, तोहरे नाते रावण आवत ही हम। चला। 11 बजे हमरे दुआरे पहुँच जाया, चाय पानी के व्यवस्था किहे बाटी, आ अपने मलकिन को लिया के पहुँचा वहाँ। ठीक है, चला आओ। ठीक है, पूरा लड़के बच्चे सहित आया। हाँ, हाँ, पूरा। ठीक है ना? हाँ, हाँ, हम जाते ही। जा, जा। भैया, भाई, कितनी दूर बाटे? बस, बस भैया, पहुँचाइन वाला है नेताजी, वहाँ रावण घर आगे दिखाते भैया। अरे, 12 बजे कहे रहे ना। अरे, चला, अब फ्लाइट लेट होइ गई तो का करबा? एक बार योगी मोदी से मिले, अब हुआँ लेट होइ जाब, हुआँ बिगड़ा जाब, कतहूँ समय से जाए पहुँचे। अरे, चला, संभार लीन जाए, रावण है ना। चला, ठीक। का हो रावण? 11 बजे बैठाया है राजू, तोहार नेता नपौरी कब आई? अरे आवत होई यार, नेताजी आवत होई। अरे कहूँ चाटे अरे राजू, 3 बज गया है। अरे गाड़ी है, लेट लपेट होइ जात भैया, आवत हुई। देखा, पता लगावा कहाँ तक पहुँचा है। अच्छा, ठीक है। हमें रात 11 बजे बैठा है बाटा। भैया, कब अइहैं नेता? कह रहे 11 बजे आवा, 12 बजे तक बैठे ही। 3 बजे वाला है। क्या समोसा मिले? एको मोथा ना मिले। सब कुछ मिले, सब कुछ मिले, नेताजी अउती होई। अरे अगर समस्या अपन अपन दूर करे के होई तो इंतजार करा जा, नेताजी अउती होई। ये चाय वाय सब बनवावत बाटे, चाय, समोसा, फुल्की, पकौड़ी, सब कुछ बनत बाटे। हाँ, रावण अगर नेता ना आए ना, चला, उन्हें कुमार के नेता बनाई दे। हाँ, हाँ, ज्यादा क्यों? अरे हियाँ मनई परेशान होत हैं नेताजी के इंतजार में। अरे चहिया बनी। जानता हूँ, बड़ा बड़ा फटार कीड़ा काटत है खेतवा में। आ जल्दी तैयार करा, जा जल्दी दौड़ के। मोर चिंता का। ओ नेताजी आ गए। नेता चट्टू लाल की जय। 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 और नेताजी? ठीक है भैया। अरे कैसे इतना लेट कर दिया? अरे लेट, योगी मोदी से मिले ले आगे, वही में देर होइ गई। अच्छा, अच्छा। अरे तोहरे इंतजार में देखत है 4 बज गया। अच्छा भड़कत रहन। फ्लाइट ना मिली। अच्छा, फ्लाइट से आवत रहा? हाँ। कैसे होत है? अरे होत है बच्चा, हो जाए। अरे शांत रहा, नेताजी सब कुछ बताइए। प्यारे भाइयों, हाँ। हम बच्चियों, सब कुशल मंगल है? देखा भैया नेता, हमरे गांव के लोग बहुत परेशान हैं। हाँ। बहुत नेता आन, बहुत कुछ कहन, बिजली लगवाए देब, राशन कार्ड बनवाए देबे, नलका लगवाए देबे, सब घरे घरे मकान बनवाए देबे, लेकिन आज तक झुग्गिन बा, केहू कुछ ना बनवाए पाए। लेकिन नेताजी, हमरे गांव वाले के भला करा। हाँ। हाँ तो। वही बारे हम आए नहीं है। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है गांव वाले। ठीक है, ठीक है। बिजली, पानी, नलका, हर चीज आप लोगों को मिलेगा। ए, बिजली कॉलोनी मिले का, जब मर जाब तब मिले? सब नेता के देखे हो बा, एक बार चट्टू लाल को देख लिया, कैसे नेता हैं। अगर हम खुशहाली न लाई दीन, तब बताया। का विश्वास मान ले, न बिजली मिली, न नलका मिले, न कॉलोनी मिली, कुछ मिले ना। जितना जने आवत जात है, ये सब झूठ मूठ की झांसा देत जात है। यही दे दे चला जात जाबा, लूट मार के हमार से विश्वास हमसे तो सब देख दे। ऐसे कुछ न होए, बिजली मिले, नलका मिले, हाँ। हर चीज का सुविधा आप लोगों को देंगे। ए नेता हे, अगर ना मिला ना तो तोहरे घरे जवन गाड़ा नलका उखाड़ लइया वो काम सब। नहीं भैया, ऐसे कुछ न होए। हाँ। हर चीज मिले, हाँ। हर सुविधा मिले, हाँ। सब मिले। हाँ। ये पक्की सड़क हियल बनवा के तोहरे दुआरे ले। हाँ। और नया नलका लगाए दे। हाँ, ठीक है। पुराना नलका उचरवाए दे। ठीक है। हर चीज की व्यवस्था मिले। पुराना अगर खम्मा होए, ओका उचरवाए के हम नया लगवाए दे। हर चीज के सुविधा हम देंगे। अगर जिसकी शादी नहीं हो रही है, हम शादी करवा देंगे। कोई बात की चिंता मत करना। रावण भैया बुलाए हैं, उनके दरवाजे आए यही, सबके कुशल मंगल कह के सब जाब। रावण भैया का कहिए, नेता जितना जने हैं, नेता का तो, नेता तो अपन जेब भरत है, आज भुला गए ना, अभियान भुला गए हैं। ना दादा, ऐसे कुछ न होए। अरे हमार नाम चट्टू लाल है, ऐसे कुछ होए वाला नाहीं बा। अपने जवन भ्रम है आपके दिमाग में, ओकर निकाल दा। हर चीज का सुविधा आप लोगों को मिलेगा। ऐसे ढेर कहन नेता, ऐसे ढेर कहन कि तोका बनवा दे भी रेला, तोका है करवा दे, एक नलका ना दे पाया, और का देबा तू तो कॉलोनी बात छोड़। आप सब लोगों के पास अगर झुग्गी है तो झुग्गी को हम साफ करके बुलडोजर चलवा के साफ करवा देंगे। ए नेता, बुलडोजर चलवाए देबे तू? चट्टू लाल आई है, बुलडोजर चलवावे। हो नेता चट्टू लाल। हाँ। अरे हमारा उसे घरा गिरा देबा राजू। नहीं, यहाँ हॉस्पिटल बनेगा। नेता, कौन घरा बनम नेता चट्टू लाल बना। भाई, लइका वही ओटे उठा के इतना मार मारब, इतना मार मारब ना। अरे भैया, अरे काहे परेशान करता है नेता का? अरे नेता आई है, गाँव को भला सोचे ना। राशन ना मिले तो रहा, राशन मिले लाग। अब राशन बंद करवा के हम पैसा भेजवाएं। अरे खाता में ना चाहिए हमका सब पैसा, हमका सब राशन दुई गुना दिवावा, हमका सब बहुत कम देथन। हाँ। 2 महीना में तीन दाएं। अब तेल मिलत रहा। कहाँ मिलत बा तेल? अब तेल की जगह मिट्टी का तेल मिलेगा। ए नेता, हमार बात सुना, ललका कार्ड जौन है गरीबी रेखा पे 35 किलो मिलत है, अब कहाँ मिलत बा 10 किलो। अच्छा, ये बतावा, तू कहता मट्टी के तेल देवाब, मट्टी के तेल सब पीही का लेके? बात करत बाटा। अनियार में रहबे। वही तेल वाला तार घरा फूक देब हम। तो मट्टी के तेलवा ओका बंद कराए दे, ओकरा लिए सरसों का तेल देवावा, अब बिजली लगवावा गाँव में। मिलेगा, सब मिलेगा, बैठो। हाँ, जा, बैठो, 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 बैठो। ऐसा है, महंगाई आएगी, खुशहाली जाएगी। मट्टी तेल इसलिए कह रहे थे कि आप लोग रात में रहें। अरे यार, नेता, तू ही का बोलत बाटा? मारा है इनका। मारा है इनका, मारा है इनका। Oh, no, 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 no. अरे भाग।